जिंदगी का क्या है भरोसा, आज है कल रहूं ना रहूं। अरे, अरे बाप रे बाप। अरे मोरी माई, के पगलान बा, के बौरहा मनई भई। दुअरवा कहो, इनारा खोदवाए दे, अरे बाप रे बाप। रात बिनार मनई गिर जाई, कुत्ता बिल्ली गिर जाई, लड़का बच्चा गिर जाई, ये जमाना में कहूँ किनारा दुआरे के बाप रे। अरे मनई का यह रास्ता, कौनो मनई जाता न देखे, गप से गिर जाए हुई, लगे छप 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 पानी करे हुई। अरे बाप रे बाप, हे भगवान, कैसे करे जी, कैसे इतना बड़ा इनारा बना, काहे? अरे बाप रे बाप। कहो, नलऊ बा, इनरवो बा, हमरे समझे ना आवत बाटे, का बताई? अरे केहू बा हो? केकर घर हई? केहू बा हो? अरे का भय, सोवत रहे, नींद खराब कर दिए इतना अच्छा। कैसे दुअरवा इनारा खोदवा दिया इतना बड़ा? अरे इनारा ना है रे। तब का हो? अरे, इचे सोकठा में पानी हिमसावत, तू का देखत है? निचवा ना देखत है, पानी अरे है कि बाप रे सोकठा बाप। किनारा। अरे, हमें बहुत डर लगा किनारा से, हमें दाई गिर गिरे, निकल न पावा। अरे बाप रे बाप। एक तो नींद खराब हो गई। अच्छा। हम तो सोचे कि वो कुछ काम भी नहीं बता। अरे, काम का देखे हम का है किनारा, हमार भी घबरा कहो, ई सोकठा हो, हमारा दिमागवा ना है काम के। हम इनारा पहले देखबे न, तब से के बुलावे लगबे। अरे भैया, हम तो सोचे के मनई बौरान बाटे, दुआरे इनारा कई दिहे बाबा के गिरे, भैंस गोरू निकले न पावे। अरे ना, भैंस गोरू उन्होंने देख के जाएंगे। अब तू तो यहीं बैठ के देखत है, इनारा हवे तो लगे देखे होता नीचे, इनारा ना हवे, सोकठा में पानी जाए। अरे बाप रे बाप, सोकठा हो? हाँ। चला तेरी, हम चला बता दिए, चला ठीक भो। हाँ, चला भैया, हम सब हम जात है सोए। जा।